कि तू लोग छुट्टा साँड़ के नीचे वाली गोलकी बटन दबाई के हमका विजयी बनावा। हेलो, हेलो, हियाँ जे जे आइ बा, लड़का बच्चा, बुढ़वा जवान, माई और बहिन, सब जने बैठ जात जा। जैसा कि आज 76वाँ गणतंत्र दिवस मनावा जात बा, हम सबके बीच में विधायक पद के उम्मीदवार श्री ईमानदार वफादार हवाई फैर चोरई प्रसाद जी पधारे हैं। विधायक जी आवैं, झंडा फहरावैं और हम सबके बीच में दुई बात रखैं। विधायक जी चोरई प्रसाद जी। सावधान। राष्ट्रगान प्रारंभ। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाए तव जय गाथा, जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय। मुनीम जी। बोले विधायक। लड्डू लियावा, इनका लोग अपने हाथे से पहले हम लड्डू खियाई, इनका लोग का मुँह मीठा होई। विधायक जी, हल्ली हल्ली में तो लड्डुइया भूलिन गए। इहे से यार कहिन मुनीम जी कि फोने पे अपने मौसी से कम बतियावा करा। अरे जा कम से कम 100 ग्राम चीनी लियावा, इनका लोग दुइ दुइ दाना दे दे, इनका लोग मुँह मीठ तो हो जाए। गा रहे विधायक जी, चीनी की दुकनिया ही बंद रही। वाह, चल चल, कौनो बात नहीं ना। हेलो, हेलो, आवाज जात बा? हम अपने मीठ मीठ भाषा से इनका लोग के मुँह मीठ कर देते ही। देखा, ई तिरंगा झंडा हमरे देश का शान या। हम गिर जाई चली, हम झुक जाई चली, लेकिन ई तिरंगा झंडा न गिरई पावे और न झुकई पावे। तोहरे लोग के बीच में आज ई वफादार, ईमानदार, हवाई फैर चोरई प्रसाद नेताजी आई हैं। जवन कहत हिन, तवन करत हिन। एक कुत्ता का तू लोग आधी रोटी खियावत है, रात भर तोहरे दुआरे वफादारी करत है। हम तो कहित है कि हमका एक गाली नहीं, 1000 गाली दा। जब से सोई के उठा तब से गरियावा, जब तक सोई न जा तब तक गरियावा। हमार कान टांग पकड़ के ले चला, जहाँ खड़ा कर दहूँ खड़ा रहबई। लेकिन ई सोचा, कल ही जगह चुनाव बा विधायकी का, तू लोग हमका आपन पूरी पूरी वोट दे जाता है। अगर आधी रोटी खाए के कुत्ता इतना वफादारी करत है, तो हम तोहार लोग के पूरी वोट लेके कितना बड़ा वफादारी करब, एका तू ही लोग जानत हा। हमार चुनाव निशान छुट्टा साँड़ बा। छुट्टा साँड़ नाही, बैल, बैल। अरे होई गए यार मुनीम जी, पहिले बैल रहने, अब देखा केहू पास बैल बा? जितना बैल रहन और सब छुट्टा साँड़ होई गया है। तो ई बरे तोहती लोग से हम कहबई कि तू लोग छुट्टा साँड़ के नीचे वाली गोलकी बटन दबाई के हमका विजयी बनावा। हाँ, एक बात और बा, जेका नारी चाही, खड़ंजा चाही, शौचालय चाही, लेटरिन चाही, मुर्गा चाही, मेहरारू चाही, हमरे मुनीम जी के रजिस्टर में आके लिखवाई दिहा। विधायक जी, सब तो सही है, मेहरारू कहाँ से लिया के देबे? होई गए यार मुनीम जी, कह दिए तो कह दिए, हम थूक के चाटे वाला नेता ना ही। हाँ, आप लोग के बीच में इतना हम जरूर कहबई, हम कहित है कि अगर हम विधायक होई गए तो मान के चला कि सबके घरे में एक एक विधायक पैदा होई जाबा। नमस्कार। बहुत बहुत धन्यवाद विधायक ईमानदार, वफादार, हवाई फायर चोरई प्रसाद जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। अब हम सबके बीच में दूसरे विधायक पद के उम्मीदवार बैजनाथ पाताल बावरिया जी आए हैं। राष्ट्रीय तिरंगा का नमन कइके दुई बात हम सबके बीच में कहइँ। माई बहिनिया हरा, भैया बाबू हरा, ई तिरंगा झंडा हमरे देश के शान अटई। ई तिरंगा झंडा के खातिर हमरे देश के वीर शहीद होइ गया हैं। आ ई तिरंगा झंडा के खातिर तब जाए के हमका आजादी मिली है। जे सब दिन चोरी करेस, बेईमानी करेस, इंजन खोलेस, उ धोती कुर्ता पहिन के किराया के आ यहाँ इलेक्शन लड़ई। ते पूरा चूतिया ही है का? राजनीति करे से पहले जाए के पहले राजनीति पढ़ यार। चोरी, डकैती, बेईमानी नेता बने के पहली सीढ़ी आ। अरे केका केका बताई, केहू दवाई घोटाला करेस, केहू यूरिया घोटाला करेस, केहू जौन है चारा घोटाला करेस, वही आज बड़का नेता कहाए बा। ठीक बा, काल्हि पता चली। हमार चुनाव निशान घंटा बा। भैया हरा, एका ख्याल रखे। अरे मुनीम जी, एका बतावा सरवा का, चुनाव निशान घंटी होत कि घंटा? अरे यार, चाहे घंटी कहा, चाहे घंटा कहा, एक्कै बात पड़ा। छोटकी का घंटी कहा, बड़का घंटा कहा थी। भैया हरा, नमस्कार। कहाँ तक फोकस करूँ? बहुत लगाव है, चल भाई भैया, दुखी चोरैया साथ। और कोई है भैया? नहीं, अब कोई नहीं बचा है, कोई दिखाई नहीं दे रहा है। चलिए, 5 मिनट और देख लेते हैं। का भैया हरा, तू सुबह कहत रहा एग्जिट पोल ही नहीं आए, वह देखा आवत है। हाँ हो, आइ त गवा। सुना भैया सुना, हम एग्जिट पोल ही। कल जवन अपना पराया विधानसभा में जवन वोट पड़ी रही, ओहमा श्री वफादार ईमानदार हवाई फायर चोरई प्रसाद श्री बैजनाथ अस्पताल बमरिया से 18 वोट से आगे चलत हैं। अब हमहू चलत ही। अरे भैया, हम एग्जिट पोल मनबे नहीं करब। चोरइया ना जीती, पताल बवरिया जीती। परेशान ना हो, ज्यादा खिंचाइन ना करा, वह हो जात है भाई फैसला, चला हुईं देख लेई थी। चला, आपस में परेशान ना हो। हेलो, अपना पराया विधानसभा क्षेत्र से श्री ईमानदार वफादार हवाई फायर चोरई प्रसाद बैजनाथ पाताल बमरिया से 80,000 वोट से विजयी घोषित हुए। जीत गया भाई, जीत गया। हमारा नेता कैसा हो? जीत गया भाई, जीत गया। मुनीम जी। हाँ विधायक। ई बतावा, इलेक्शन ही जो चुनाव भवा, हाँ। केका कितना पैसा दिया हा, लिखे हा सब ना? सब हम लिखे के एक एक रुपया के हिसाब करे है ई सब। हाँ, केका दारू पियाए है, केका मुर्गा खियाए है? हाँ, सब लिखे सब है। लिखे है ना? सब। बिल्कुल। एक दे 13 गोहरावे, तबे कलयुग में लेखा पावे। खाए यहाँ मुर्गा दारू सब वसूली होई, घबराए नहीं। हाँ। हाँ बाबा, बतावा, कैसे आया? नारी हमका चाहिए, नारी। अच्छा, अच्छा। वो वोट दिए रहे ना? हाँ, वोट दिए। ठीक, ठीक। मुनीम जी? हाँ, विधायक। का नाम बा? का बताई? अरे, नाम आपन बताउबा। श्री राम। श्री राम। इनके नाम से आवेदन कर, नारी का ऑनलाइन पूर्ण करा। होई गया। तू लोग हमका वोट जिताए दिया, जिताए। विधायक जी, होई गया। ठीक है, तो हमार फर्ज है तोहर लोग सारे मुसीबत दूर करके। ठीक है, नारी तोहरा ऑनलाइन हो गया, जा। हाँ, हाँ, तू बताओ चाचा। अरे, बम्बा, बम्बा चाही। अच्छा, बम्बा चाही? हाँ। वोटिया दिहे रहे ना? हाँ, हाँ। पक्का? हाँ। का नाम बा? मोतीलाल। लिखा हो, मुनीम जी। होई गया। ना, बम्बा तोहार बहुत जल्दी ऑनलाइन करा दिया जाई। अच्छा, अच्छा। ठीक है, जा। विधायक जी, नेता जय राम। अरे जय राम, जय राम। का हो बच्चा, का हाल बा? ठीक है, बढ़िया है भाई। मेहरारू छोड़ के भाग गई है, तिलाक उलाक दे के उतिन नहीं है। तो मेहरारू छोड़ के भाग गई, तिलाक दे चली गई? हाँ, उतिन नहीं है। यार देखा, हम पहले न कह रहे भाई कि तोहार लोग दुख मुसीबत हम सुनब। तो ये बताओ, अगर तोहार मेहरारू छोड़ के भाग गई यार, तो हमें हम लोग का करी? हाँ, तो बताओ। भाषण तू देत रहा विधायक जी, हाँ। जब ओत्ती समय, हाँ। कहा जेके मेहरारू भाग जाई, मेहरारू देब, जेका कॉलोनी न मिली, कॉलोनी देबै, सब कुछ देबै, नारी सारी सब बम्बा, लेकिन हमारी मेहरारू भाग गई है, तब भाषण देहे रहा तो देबा हमारी मेहरारू? तो मुनीम जी, ये तो मामला गड़बड़ हो गया यार, मैं गलती बोल गए है यार। हाँ विधायक जी, हम तोका कहे पहले ही समझा दिए। तो? तो अब आपन निपटा। ऐसे बता, तोहर नाम का है? नाथू उर्फ शहंशाह। नाथू उर्फ शहंशाह। अच्छा, ये बतावा भाई, देखा, ठीक है, हम भाषण दिए रहे, तो मोमे के नेता नहीं, जोन कही थी, ओका करे थी। हाँ, लेकिन बात एक थी बा यार, अगर आजकल कोई शौचालय पावा था, तो मैं 2-2.5 हजार रुपया घूस देता। हाँ। अब तू तो भाई मेहरारू पउबा, हाँ, तो मैं कुछ घूस लागी कि उससे होई, बतावा। अरे तो बतावा विधायक जी, कितना तक का व्यवस्था कइ दी, हम बहुत खुशी है अगर मेहरारू अगर करवाई देबा तो। मुनीम जी, कितने का, कितना ले ली इस सारे से? कितना ले ले बनाए? हाँ? हाँ। एक काम करा, ज्यादा नहीं, तू 10,000 रुपया व्यवस्था करा, हम तोका मेहरारू तोहर भैया हम कहे, तो हम तोका देबै। हाँ, तो 10,000 व्यवस्था करब, कितना टाइम में, मतलब का कहा, एक महीना में मेहरारू दो, 2 महीना में तो कमाई के व्यवस्था करी, नहीं तो कुछ बिगाड़ी उगाड़ के करी, 10,000 जल्दी के मेहरारू भी हुए बाद में। मुनीम जी, मामला तो गड़बड़ बा यार, हम ही सोचत ही 2-4 दिन के लिए अपन मेहरारू को दे देता। नहीं विधायक जी, पियाऊ खियाऊ आदमी यहाँ, का पता हमार मेहरारू रख ले तो हम लड़ुई मारब का? यही सही बात है यार। तो ये बताओ, तू 10,000 कब देबा? अरे तो कहबा तो हम कल, कल नहीं परसों के व्यवस्था कइ देबै। कुछ तो भाई आज संझा तक पहुँचावा, चाहे 5,000 पहुँचावा। चलो, हम से 5,000 हम, मुनीम जी। 5,000 हम पहुँचाई देते हमारा इनकर मेहरारू जो ना तुरंत ऑनलाइन करा। घर पे। हाँ, जल्दी से ऑनलाइन कर दिया। देखा, तोहार मेहरारू ऑनलाइन करा दी। अच्छा। अब मेहरारू तोहार बहुत जल्दी आ जाई। जल्दी आ यार, संझा 5,000 के उनके पहुँचा दिया। हाँ, हाँ, यार। ओकरे बाद मेहरारू आ जाई, पूरा पैसा दे के मेहरारू ले जाए। अरे, हम जाते अब घरे पैसे की व्यवस्था करबै। संझा भरे में लेके आवा थे तुरंत पैसा। कैसे वैसे? हाँ। जय राम विधायक जी। जय राम, जय राम। का भो? नाथू शहंशाह, का हाल बा? अरे हाल का बाटे, 5,000 ले लिया, ओकरे बाद आज एक हफ्ता होइ गया, 15 दिन होइ गया, ऑनलाइन करे मेहरारू कोई आवत गया। कई दिन बीता मुनीम जी? 15 ही दिन बीत गया का? हाँ। 15 दिन होइ गया? होइ गया विधायक। ऐसा है यार नाथू शहंशाह ना, तोहार मेहरारू हम ऑनलाइन तो करा दिए अपने विधायकी कोटा से, लेकिन ये तोहार ऑनलाइन जाए के सांसदी वाले कोटा में फंस गई यार। हुआँ फंस गई है? हुआँ फंस गई है। एक काम करा, ये हमका 2-2.5 साल बीतिन गवा। हाँ। तहीं कहू बचा है, अगली बार हम सांसदी लड़ब। हाँ, हाँ। अब की बार हम सांसदी लड़ब, तो हमका सबको मिलके फिर सांसदी जितावा। तब सांसद जब बन जाबे, तब वहाँ तोहार ऑनलाइन आगे बढ़वाबे, तब तोहार मेहरारू खट्टे से आई जाई। अरे, तब एक दाएं धोखा खाइन चुकत है। एमन कैसो मैसे दूसरे को सिस्टम कर, अब कौनो व्यवस्था नहीं भाई, हम अपने विधायकी कोटा से निकाल लिए। अच्छा। इस सांसदी वाली कोटा में तोहार ऑनलाइन फंस गया है। जा तू, अगली बार सांसदी लड़े हुए, तो हमका जो ना तू लोग जो ना है, सांसद बनावा तब जीतब, ठीक है? चलो ठीक है, काफी वोट का हम व्यवस्था करबै। हाँ ठीक है, जा, जा। चलिए, जय राम विधायक जी। जा, जय राम, जा। जाना भैया, 5000 रुपया हम दे दे, कौनो काम ही नहीं सुनाता है। तो नेताजी मुर्गा दारू खाए हैं तो कहाँ देही विकास? तो पहले ही तो खाए खाए लील लील बैठ जाबे। अरे नेताजी, हम कुछ नहीं खाए, 5000 तबो कहन मेहरारू देबो, बही कर मार भाषण दे के दुनिया भर के करन, हम लोग कहे कि भैया नहीं कोड़ दे, जेकरे मेहरारू नहीं मेहरारू मिली, जेकरे नारी न रही नारी मिली, जेकरे कॉलोनी न रही कॉलोनी, मार। अरे एकर के अंदर तोरे समझ में आवे चाही, तोरे समझ में आवे चाही, मेहरारू कौन ऑनलाइन मिलत है? हाँ? नहीं, नहीं, हाँ, ऑनलाइन तो मेहरारू नहीं। तब? लेकिन हम भगी रही, हम सोचे कि विधायक जी कहा था। हाँ, तो दे देही, ऑनलाइन, ऑनलाइन मेहरारू मिली। अगला चुनाव जौन आवत है, एमे हमका जितौबे, तो नाली, खरंजा, जौन कुछ रही, हम तोहका समय के देब लिया के।